हेलो, हाँ लाइटमैन, गाँव में आ गया हूँ। कहाँ, पुल पे? हाँ ठीक है, आ रहा हूँ। ठीक है। किधर गया लाइटमैन? अभी आया नहीं, हमको यहीं पे बुलाया था। पता नहीं क्या कर रहा है वो। और साहब, आइए। हाँ, हाँ, कहाँ थे इतना टाइम? लाइट बनावत रहे। हो गया काम उधर? हाँ, हाँ। चलो ठीक है। इस गांव में दो चार लोग ऐसे हैं कि बिल नहीं जमा किए, उन लोग का कनेक्शन काटना है, इसलिए तुमको बुलाया हम। हाँ, तो साहब, नाम वाम बाटे कुछ? हाँ, नाम है। ये बताओ, हाँ। मैं दो चार लोग का नाम लेके आया हूँ। लालता, अजीत, छेदीलाल, रामदीन, इनका लोग का घर जानते हो क्या? नहीं साहब, इनके सब घर तो नहीं जानते। नहीं जानते? नहीं। अच्छा, ये बताओ, हाँ। जगधारी पंडित का दुकान किधर है? जगधारी पंडित साहब, ये तो दुकान में। अच्छा, यही है क्या? हाँ, दुकान ये है। चलो, इनके इधर पूछते हैं। हाँ साहब, गाड़ी खड़ी कर दें। हाँ, इनके इधर ही। गाड़ी। साहब, दुकान यही है। यही है? हाँ। अरे, नमस्कार सर। नमस्कार, नमस्कार। आप थोड़ा बाहर आ जाइए, कुछ बात करना है। ठीक है सर। नमस्कार जी सर। नमस्कार। हाँ, बैठिए सर। कुछ बात करनी है आपसे। सर, कौन? अच्छा, बताओ, आप ही का नाम जगधारी पंडित है? हाँ साहब, हमारा नाम जगधारी पंडित है। आपके बारे में बहुत सुना है हमने। अरे साहब, हमका हियाँ एरिया में सब जानत ही। अच्छा, तो दो चार लोग को जानकारी लेना है। बतावा के का सर, के नहीं जाई सर। लालता, अजीत, छोटेलाल, रामदीन, इन लोग को जानते हो क्या? सबको जानी थे साहब। इन लोग का घर किधर है? सर, ये जौन ये पहला नंबर नाम है, ये तो तेलियाना में चला जइहैं। अच्छा। और रामाकांत से पूछ लिए, सब बता दिहैं सर। हाँ। और ये आटे सर नौवान के। हाँ। नौवान में केहू से पूछिए आप, ये नाम तुरंत बता दिहैं। अच्छा। और ये सर दुबान वाले के घर के बगल के आटे। अच्छा। वो जहीं पहुँच, आप पता लग जाई। तो बहुत लंबा लंबा है, आप चलो ना साथ मेरे। हाँ सर, चल सकते हैं, लेकिन दुकानिया तो है, कैसे करी सर? तो फिर कैसे किया जाए? ये फिरंगी ललवा के दिया जाते हैं सर, वहाँ चला जाए। ये? हाँ, फिरंगी लाल का। रह गए। आओ, साहब बुला रहे हैं, इधर आओ, इधर आओ, साहब बुला रहे हैं। साहब, आओ, इधर आओ। लो साहब, आ गए। इनको सब नमस्कार साहब। नमस्कार, नमस्कार। इधर, इधर आ जाओ, इधर साइड में आ जाओ। हाँ। अच्छा, ठीक है पंडित जी, हाँ। हम इनको लेके जा रहे हैं सबके घर पे। ठीक है सर। तम्बाकू खाइए सर? नहीं, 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 सर। गुटखा उटखा? नहीं बस, ठीक है सर। हाँ, ठीक है, चलते हैं। नमस्कार। चलो, तुम मेरे साथ चलो। अच्छा, ये बताओ, तुमको सब पता है ना, घर किधर है? सब साहब, सब पता है। हाँ, ठीक है। साहब, गाड़ी यहीं रख दे, बारिश वारिश भैया कहूँ गिरे उरे, दिक्कत होई। गाड़ी ना लेके जाऊँ? गाड़ी मत लेके चलो, गाड़ी इधर ही काका के यहाँ रख दे रहे हैं, पंडित जी के यहाँ। चलो ठीक है, इधर कोई ले तो नहीं जाएगा ना? कोई नहीं, पंडित जी है ना, देखते रहेंगे अपना। चलो ठीक है, गाड़ी इधर ही कर देते हैं। चलो। ठीक। ये हमरे दादा हैं। दादा हैं आपके? हाँ। दादा जैसा अभी लाइन में नहीं। साहब, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। आपका नाम क्या है? राम खिलावन। राम खिलावन। आपका 2 महीने का बिजली बिल नहीं जमा है। हाँ साहब, घर है, जौन है दफ्तर बंद रहा, वापस आए गए, इस करके कारण से नहीं जौन है बिजली बिल जमा कर पाए। तो इसको जमा करवाओ। हाँ साहब, एक दो चार छह दिन के अंदर हो जाएगा। हाँ, ठीक। हाँ। यही साहब। हाँ। जब होत है तो बिजली के बिल चेक करे आ जात है, बिजली देबो करत है। क्यों, बिजली नहीं आती क्या इधर? गर्मी में परेशान, बच्चे परेशान, जनरेटर फूकी था, कतौ इन्वर्टर बैठ जात है तो कि जनरेटर से चार्ज करी था। बिजली तो आती नहीं, जब हो जाए तार काट देबे। अबे बिजली के बिल चेक करे, जमा करे हैं कि नहीं, कम से कम लाइट तो दिया करो ढंग से। लाइटमैन, इधर चेक करते हो ना बराबर, लाइट और आती है कि नहीं? लाइट तो आती है बराबर। ये साहब इन्वर्टर चलाता है। अच्छा। हाँ। तो साहब, एक काम करें। 24 घंटा में है, तो 3 घंटा 4 का आवत है लाइट, नहीं, लाइट नहीं आवत। हाँ। हाँ। आती नहीं बराबर इधर लाइट। नहीं, यही बरे तो चलती है, हमारा मन ही नहीं कहा बिजली के बिल जमा करेंगे। अच्छा। हाँ साहब। चलिए ठीक है, इसको जमा करवाइए। Thank you साहब, कर देंगे। हाँ, ठीक है। ओके साहब। चाचा, बाहर निकला, ये जेई साहब आए हैं। ये भैया। लाइनमैन, जेई साहब, दोनों जने आए हैं। साहब, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। अब सब ज्यादा नहीं बाकी है। आपका 3 साल का भी बिजली बिल नहीं जमा हुआ है। हाँ साहब, गरीब मनई है। 65,000 है। नहीं दे पाएंगे साहब हम। कब जमा कराए इसको? लाइनमैन, लाइन काटो। अरे नहीं साहब, बहुत गरीब इंसान है साहब। साहब, गरीब हमहू बाटे। तो गरीबे लाइन लिए हैं तो उसको जमा करना ही पड़ेगा ना। ना, चुन्नू मुन्नू का देला है, तो फिर मतलब गरीब इंसान है, झोपड़ी हमार देख ले साहब। बाबू, हमका कपड़ा चाहिए। वो कहाँ कपड़ा दी तोका जो नहीं, हमका चाहिए। अरे डीएम साहब आए हैं, जौन है जेई साहब, मतलब उनका बिजली बिल कहाँ से जमा करी हम? इतना दिन से फटा फटा पहिने थे। अरे तो ठीक है, पहिरा बेटवा, ऐसे जौन है का करबे, अब झोपड़ी में कह रहा है गुजारा नहीं, हमका चाहिए। जेई साहब। कहाँ से करी हम भैया, हम तो भाग साहब नहीं दे पाएंगे। क्या किया जाए इन लोग का? का करी? वो साहब है, गरीब कपड़ा मनई है। इन्हन का? लड़का ना, अब इनकी प्रॉब्लम है ना, तो ये देखें, ये लोग देखें। देखत है, कपड़ा भी नहीं चिल्लात, हम कहाँ देई, हम गरीब मनई, कमाई होत, कमाई है नहीं मेरे पास। चलिए ठीक है, तुमको 2 महीने का भी टाइम दिया जा रहा है। ठीक है साहब। 2 महीने में इसको जल्द से जल्द जमा करो, नहीं तो अबकी आएंगे दोबारा लाइन काट देंगे। ठीक है साहब, ठीक है। हाँ ठीक है, चलो ठीक है, इन दोनों को थोड़ा ख्याल करो। ठीक है, एक मनई या किच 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 लगा देत ही। ऐसा अगला ना मोटी देखा, बहुत गरीब रहे ना लेकिन। गरीब तो थे, इसीलिए तो उनको 2 महीने का टाइम दिया ना हमने। हाँ। साहब, नमो देखा। अगला नाम है बघेलू। बघेलू किहाँ जाए क्या? बघेलू किहाँ साहब, हम ना जाबे। क्यों, उधर प्रॉब्लम क्या है जाने में? वो हमरे भौजी रहत, उनका बहुत मयात है। भौजी मयाते हैं? हाँ। मतलब कैसे, समझा नहीं। उनके खेत चाहे जौन चीज बने, खाए पिए के, हमका सबसे पहले बुलावत है। अच्छा, कहो, कुछ कामो धाम करावत हिन कि बस फोकटे का? नाही को, जैसे घर में कोनो छोटा मोटा काम रहा था, जैसे हो गया कपड़ा ले जाके ओका नहानी में रखे का, ओका रख दी था। और कुल मिला के साहब हम बताई, लोग बीबी गुलाम होत हिन, भाभी गुलाम बाटी, पूछा। तो सही कहा था। देखा, शर्माई गए, अब का बोलबे? चला, दूसरा नाम देखा, इन्ना लिया जी। एकरे ही जाए क्या? राम भरोसे। राम भरोसे, राम भरोसे कहाँ बाटे? चला, ये बगलिए घर है। साहब, चला, बघेलू के छोड़ा, राम चला, भरोसे उनके किहाँ लिया चला। हाँ। तू तो भाभी के गुलाम है ये, हाँ। हम भाभी के गुलाम है। हाँ। चला, चला। आराम से आ जाता। नहीं, यही साहब, राम भरोसे। राम भरोसे तू ही ने, हाँ? भैया, राम भरोसे तू ही ने, हाँ? का भा भैया, लड़किया देखे आया है का? हम जौन है बिजली विभाग वाले हैं, बिजली विभाग, समझा? लाइट काटे हैं, लाइट। हाँ? Light, light. Light man नहीं ने। अच्छा, साइकिल के मिस्त्री है, रुका लावत है साइकिल। बैठा रहा दादा, बैठा रहा। बैठा रहा। हम साइकिल बनावे वाले ना बाटे, बिजली विभाग से लाइट, लाइट चेक करे, जेई साहब आए बाटे। अबे हमार लड़की है ये नहीं है, तो कहाँ दिखाई? जेई साहब इनके लाइट चेक करे, कितना बाटे, कितना दूर से बना। 6 साल के बिजली बिल 1.5 लाख। 1.5 लाख बाटे। बुढ़वा जान के नाटक करे है कि कुछ सेम सुनात नहीं। पता कैसे चली, पता करा है का? हाँ? सगो लड़कियां पूछत रही। कहाँ रही भैया, गोर रही करिया? अरे देख ला जेई साहब, नौटंकी करत हन बुढ़वा। अब देखा। साहेब, हमरे एको बिटिया नहीं, हम सब बिटिया के बियाह कइ दीन, सब सिर्फ बेटवे खाली यहाँ। कहाँ? साहेब, ई काम जिन करा तू, ये काम करवाए लेबे, करत जा। जानता साहब, लागत है हमार सदिया हो जाए अपन सबके, ई काम हम ना कराबे का, केहू और कर रुका, दे। रुका, रुका। बिजली विभाग समझाओ नहीं, लाइन में सब छोड़ देबा। बिजली विभाग वाले जेई साहेब। अच्छा, बिजली विभाग वाले। हाँ, लाइन कटवावे चलते हैं तो हाँ, 1.5 लाख बाकी है। का है? 1.5 लाख बाकी है, तो बिजली बिल लाइन काटा है। इनका ससुरो। अरे आजा पुरखा चीज है, यहाँ बिजली काटा है। हाँ? हेलो दोस्तों। हेलो दोस्तों। हमारा वीडियो फुल वॉच करो। वीडियो कैसा लगा, लाइक करो, सब्सक्राइब करो, शेयर करो दोस्तों। और हमारे भैया कुछ बोलना चाहते हैं। भैया, क्या बोलना चाहते हैं? यही बोलना चाहते हैं भाई, सब लोग सब्सक्राइब कर लो। अब और भी इससे नया नया वीडियो हम लोग लेके आ रहे हैं, 2 दिन बाद वीडियो पड़ने वाला है। सब लोग लाइक करें अच्छे से। हम लोग लगातार कंटिन्यू मेहनत कर रहे हैं, तो जरूर आगे अच्छे से अच्छा वीडियो हम आप तक पहुँचाएंगे जरूर। और तब तक के लिए बाय बाय दोस्तों। बाय बाय दोस्तों।